बताओ, आजकल के लड़के कैसी जनरेशन हुई गया है, पढ़े लिखे के कोई अक्षर के ना है ना, और बिना गाड़ी जौन है स्कूल ना जइहैं। अब बतावा, चली मूड़ खर्चा लाद दे, यहाँ चली जौन है गाड़ी खरीदी साले का, यो सब दिन देखे के पड़ता है। हीरो होंडा घूमेला मोछे मुंडा, लेके हीरो होंडा घूमे लागे। हीरो होंडा पे भैया बैठ के घूमे लागे गुंडा हीरो। ए, ए, ए। के है हो तू? मुड़िया लुकवाए मुँह न जाता है। ए, अरे यार, तू है? कैसे यार, एका ओढ़े जाता है, जैसे लागत है जैसे चोर जाता है। अरे यार भैया, भगेलू घरा जाता ही यार, काम है। अरे यार, तो यार, या है भगेलू घरे, यार, या ढगेलू घरा है। और कौन गौछा ई ले ले आया यार? छोड़ा पहले का। ना, ना, कौनो। सुना, सब चीज के बारे में बोला, ये गमछा के बारे में बिल्कुल ना बोला। कौन खासियत है एमे? ये हमार सात पुश्तैनी गमछा चला आवत है, एका याद रख्या। और हमार आवे वाली दर पीढ़ी एका ओढ़े, एका ओढ़े। देखत है इतनी दुपहरिया में घाम ना लागत। चला ठीक है, तोहर गौछा के बात न करा, हमार दिमाग न खराब करा, आधा ज्यादा दिमाग खराब है। चोरवन खान आवत रहे, हम सोचे हमरे टोलवा में कौन चोर आ घुस जाता है। ये बताओ, कमवा तोहार का आवा है? हमें उन्हीं भैया भगेलू खिया जाए का है, गाड़ी ले का है। गाड़ी ले? हाँ। जा ले यार गाड़ी, जा, हाँ? जा गाड़ी ले। जाई? हाँ, घर है, हरिया है। हरिया भगेलू घरा? बस ऐसे जा, चला जा, वो भगेलू घरे यार। ठीक है भैया, गाड़िया ठीक ठाक किया है? अरे जा यार, गाड़िया लेबा, उनसे पूछबा कि हमसे पूछबा? हम का जानी कोई के गाड़ी के ठीक या के ना। भगेलू आ भैया, ए भगेलू भैया, भगेलू आ भैया। का हो, के है चिल्लाता है इतना? बताओ भैया, का बात यह है? सुनते ही भैया गाड़ी बेचा था। हाँ, गड़िया ये बेचा था। कितना लेबे भैया? 20 से कम ना, 30 से ज्यादा ना, जौन समझ में आवे दे जा। तो एक काम करा भैया, ले 25,000 में हमका दे द्या। लाओ। ला। और भैया, किस तू बंदूकिया ले रहा था? ये कैसी वर्दिया वर्दिया पहने यहाँ? प्लेन उड़ाए तुरंते जाते, प्लेन हमका यहाँ से उड़ा के दुबई पहुँचावे का है, और बंदूकिया ऐसी ले रही थे कि इतना कांड भा है कि केहू आवे ना तो ओकरे के तुरंते चाप दी। अरे नहीं भैया, हम शरीफ आदमी है भैया, जाए। ले, लेके जाए का? गड़िया भैया ठीक है? अरे इतना ठीक है गड़िया कि एका ले जाबो तोरे घरे पुलिस आवे लागे। अरे मतलब तोरे घरे इतनी तरक्की हो कि तोरे घरे आरी घरे पुलिस के पहरा लाग जाए। सब ठीक है ना भैया जी, कोनो दिक्कत तो ना है ना? यार देखते हैं यार, बढ़िया लेके जा, तेल नहीं ना, तेल उड़ गया, खड़े खड़े ले जाए पड़े पैदल भाई एका। पैदल ले जाए पड़े? हाँ, चला, ठीक। रुका, चबिया दे देते हैं। हाँ, ठीक है, हम तेल भरवा लेब, कोनो बात ना है ना। ठीक है, गड़िया कोनो बात ना, गड़िया अच्छी है, ले जा। कहो भाई, हाँ। भैया, गड़िया में कोनो दिक्कत उक्कत तो ना है भैया? गड़िया में कोनो दिक्कत ना ना, एका लेके जाते हैं, मान तोरे लगे तरक्की होए लागे तोरे घरे। हाँ भैया। हाँ, लेके जा अभी, जितना जल्दी पिंड छूट जाए। चला ठीक है भैया, जात ही फिर। हाँ, जा लेके जा, जे लेके जा तो ओकरे घरे बवाले रहत है। कुछ कहे का भैया? ना, कुछ कहे ना, हम कल लेके जा, बहुत महंग गाड़ी है, लेके जा। ओ भैया। तेल है ना, एका जानता है? हाँ। पैदल लेके जा, वो टंकी है यार, डरवा ले। चला ठीक है भैया। जा, यह इतना तो सस्ते में दे दी। आजकल के लौंडा लेके चली है गाड़ी, बनिए हीरो, पढ़े लिखे में हो जाइए जीरो, जीरो। का हो? हाँ भैया। ले लिया गड़िया का? हाँ, ये गड़िया ले लीन भैया, ये गड़िया ले लीन। के चौंका था भैया? ये गड़िया से यार छह छह मनई मर गए रहन एक साथ हैं। अरे चुप रहा यार, एक गाड़ी तीन आदमी बैठिन पहिए, छह आदमी कैसे मर जाइहैं? अरे साले, दिमकवा तोहार खराब है। तीन मनई ए पे रहे, तीन मनई अगलो गड़िया पर रहे, चट्ट से गिरे, पट्ट से मरे। तो यार भैया, कैसे करी यार भैया अब तो? और तीन बार तो एक इंजन सीज हो गया रहन। और जेकरे घरे गए, ओकरे घरे यस पनौती भे, ओकरे जोन और एका जोन कुछ रहत, वो बिचार यार, लेकिन बनबे ना आवत यार, बिगड़ा थी। अगर एक बार बिगड़ गई तो बने ना आवत, खेत बाड़ी गिरो रख के बनवावे पड़ जाए। कहो यार भैकरा, तब हम जात रहिन यार, तो ये सब हमका ना बताया तू। जाना था काहे ना बताए? काहे ना बताया? एका गड़िया लेके एक बार हमहू फंस गए रहे, लेकिन हम तो गए ना, अपन हम पैसवा उधार करे रहन, गड़िया उनका दे आए, दो चारे पाँच हजार नुकसान। कै हजार दे रहे तू? 25,000 दे के लेके आओ थी भैया। तो जा लौटा जा। नाही भा, जाब ना यार, बंदूक उंदूक ले रहन यार, कहूँ चाप दे उल्टा बंदूक संदूक भैया, ना हमें रह जाब, ना बंदूक ले रहन। हाँ यार भैया, बंदूक ले रहन। खड़ा हुई है। अब घरा तो यार कहत रहन यार भैया, हम सऊदी जाब। काव करे सऊदी करत काव? बताएन काव? प्लेन उड़ावत बताओ सी। प्लेन उड़ावत है? हाँ। चुप रहा यार, उ जाके सिक्योरिटी गार्ड के काम करत है, यहीं एक ठी गैरेज बना है दुआरे वहीं। यार हमसे बताइत यार भैया, हम प्लेन उड़ाए, बंदूक उंदूक बढ़िया ले रहन यार। फंस गया, जा एका लइके, जनता एका लइ जा, अब तू एका झेला को दिन, एका काहे पैदल लइ जाता है एका? एमन तेल नान भैया, कहत है। तेल ओल सब आए, स्टार्टे ना हो एमे। जौन बताई, एका लइके जा, तू केहू फंसाए द्या। एक काम करा भैया, तू ले ले यार, जौन देत हुआ दे दे, तू ले ला भाई। चुप रहता यार, अब एक दाँव लइके फंसा रहे, दोबारा हम लइ ली, एका फिर देबा तो हम ना लेबे एका, मने दुआरे ना लइके जा एका। एका एक काम करे, लइ जा, तू केहू फंसाए द्या। जा एका जितना जल्दी हो सके मैं लइके जा यार, हमरे पसीना छूट जाता है एका देख के। जा यहाँ से लइके। का बताई यार, गजब फंस गइन यार साले हम की।